खाना उना बनाई लेई, चली जाई नहरा पे। आज हमरे वो पैसा भेजे हैं, चोरी से जाबे निकाल के धइ देबे। और नैहरे जाई लागब माई के लगे, उहीं जाब जमा कइ देबे। अपने दिन रात बिदा हम न सोचब त और के सोचे? इनका सबे का, सबे त मंगाए मंगाए कुल बिललावत हइन। अब भतारउ हमार चलाक नाई ने, बहकाए बहकाए मंगाई ने, त नती गाड़ू देई ने। ए बहिनी, तेलवा लइके आ जाए जाबू। दा, तोहू सबे फुकहिन लाए हऊ। जानत हुआ दीदी के नहरा प जाए के बा, त और दुपहरिया करत हऊ। कहाँ गा परियवा? उहिम त बा है, तोरे ना देखाता टई। हाँ, ना देखाता। छोट बड़े को हम नाई ने, तुरंते जवाब देत हूँ। अरे मोरे बप्पर बप्पा, इतना तेल! बस करा, एक परी बहुत बाटइ। अउ नहावा त डब्बा पे रख धइ दे, त पिए बिना तैयार होइ गया। इन्हें कहत हूँ नान के डब्बा में निकार ले, वैसना न करी। धरा ए हर। अरे अम्मा, केतना तेलवई ना आए है, रच केतना आए है? इतना में बहुत बाटे। अब तो जात रहू फेर ना मैं। एक परी मनवा भूज भाज के, भाजी भूजे से निक होत है। एक जगह तेलवई ना के हलोर द पानी नाई दे तो थोड़ो निक होए। हाँ, तौने बाद में कहबू निक नाई बा, निक नाई बा, तेलई मसाला ना नावे देबू त का निक होए? बाप रे बाप, इतना तेल, इतना तेल लगबो तब तो हमें बेच नहीं अउबो। बेच अभी में से निकाले के विचार बा का अम्मा? नहीं, अबे काले 2 किलो पेराई के ले आए हैं, तो एक डिब्बा में प्लास्टिक के ना निकाल सकत जा, तो थोड़ थोड़ चुआई के भूजी भाजी, पूरा डब्बा उन्हाई दे, पीने मत जे, कई दिने। यही बिदा रिस लागत है, देखत हऊ छोटका? हाँ। तेलई मसाला मनई न नायत के थलाए सब्जी होए, जब तेलवई न रहे त भूजब त जरई न लागे, निचवा पकड़ई न लागे। अरे ताक भौरा बोल दही बनवाई बिना, दिमाग खराब होत तौने है। खाना बन जात कहीं, तू सबे कथौ ला कुछ बनाऊ तू नाई। इहे परोसे अरोसे देखा, हमार बिटिया आई जात केतना निक बनवत है। इन्हें कहतिन कि केतना कुली चीज पे कब्जा करे रहथिन। अबे तक ताला मारे रही कुली चीजी में, नाप नाप के कुल चीज देथिन, अच्छा लागता। आजकल के वैसे करत अपने पतोह बिटिया के तब संगे। उहे चीज ना, अगर हम सबके छूट दे दें कि तू सबे अपने मन के लई जे बनवा नाई ने, केतना निक खाना बनाई देई। हाँ, तब का ना, भतार हमार सबे कमाता है, पाबंदी एन लगाए हैं। हाँ, वैसे हमार सबके भतरई बना दिए गाड़ा, कही त कमाई कमाई पैसा भेजा करत, अपने माई के खाता में भेजता, कहत परिवार लइके चले, चाहे परिवार, इहे परिवार एक दइया देखा गाड़ी में न डंडा नाई देस त कहीं। सोचे आज पापड़ तल के तनी खाबे चाहे के संगे, तौन आग लग गवा। हाँ, तेला पापड़ उठा ले नाई चली उ गई। खाबू तू, सेक के भले खाई ले। जल्दी आवा, पचफोरन उचफोरन नाई, भूजी सब्जी। लियावत ही। एक पका कोहड़ा रहा, उहे बनवावत हईन 3 दिन से। कोहड़ा ही कोहड़ा खाए के एकदम मस्त जीव भी आई बाबा। कहाँ चलू? इतना चावल के कहे सुनावे के तो होई? उरे उरे धई देता हूँ, एक जने के चावल रोज खराब होत है। अरे केतना चावल बा अम्मा, थोड़ा सा तो बा। हाँ, एक जने के देखी थी रोज गोरू चौआ कुकुरे बिलारी नवात है, इतना इतना भात बनाए बनाए सत्यानाश करत है हमार घर। ले आवा थरिया, हम नाप के देत है, बनाऊ। अरे ये कोरी नाप के दई दे। हाँ ले, इतना नाऊ जो, इतना निकाल दू। एक के तू, एक के तोहार बड़की जेठान, इतना हम खाबे, हम कहाँ ढेर के भात खाए थे, रोटियो बने ना, इतना तोहर मनसेधू, बस इतना चावल नावा। इतना रान परोसी भी न धरबू का बनाए बनाए, उसर उसर ले जातू बांटत हू चारों ओरी। ई ना जानतू हमार घर बनाए लागत है बर्बाद कइके छोड़बू हमें। इतना अरे, निकार दो। अम्मा इतने में होई जाए? हाँ, होई जाए, आधा चावल नावा, सरात है। ना निकार दम निकार के देता ही। अरे दा निकाल के नाई देबे, वही में से कम कई देबू। तोहर कौन भरोसा, कौन हाँ, नाई कौन देबू? भरोसा, हटा। उड़ाई देबू वहाँ। इनका सभे के दे दे पिसान, चावल, 1 किलो का किलो बनवे के जगह पे 10-10 किलो बनाई धई देही। हेलो, कहो नदी ग्याड़ू, पैसा कह रहे भेजे बिना तोहे 3000, तो तू 1500 रुपये भेज दे है। तोहे जब जितना कहब ओकर आधा ही भेजत है। हाँ, तो बचाए होबा अपने माई के देई बिना ना। और तोहर माई का करत हिन, पैसवा दई देथिन कुल अपने बिटिये के, खरीद खरीद धरे रहथिन। अब पूछा उनकर बिटिया आई रही, लड़के बच्चा अपन वहीं छोड़ के आई रही, तो जाए लाग है, तो उन्होंने कपड़ा देवाई दीन लड़के, का जरूरत रहा? जब उन्होंने आई होतन नानी नानी करतन तो देवौतीन। अरे वो बहाना हेरथिन तोहर माई कि कवने बहाना से दई देई उठाए के कुल बिटियन के। नदी गाड़ा तोका कहत है, एलआईसी खोलवाई ले, चलू ही नैहरे में तोरे नाम पे खोलवाई दे, जमा कर। लड़किया बच्चा है न, अपने बिहान के बियाह गौन परे महंगाई देखते ही है, सोना के दाम का पारे पे। चला ठीक बा, बनाई लेता ही करत ही ने। का चापे रहत है, तोहरो मन नाई लागत। का भा भाई? अरे राम रे, पगलइ हउ का? बुद्धि उद्धि नाहीं रच के इतना दिन से खाना बनवत हउ, अंदाज नाहीं मिला बा, अपने भरे के लइके आई हउ, तोहइन खाबू का? बूढ़ा नाप के दीन है, एक मुट्ठी हमा, एक मुट्ठी तोहा, एक मुट्ठी अपना बिन, एक मुट्ठी अपने बेटवा बिन। लइ ले, बनवा। अरे, ई कौनो बात भवा, इतने चौरे में होई जाए रे? या तू काहेन पूछा, रोज तो यही होता है। चौरौ गेहूं नाप नाप के देइ लागइन, मनई खाबो न करइ क्या? पेटवई भर मनई खाए ना। एक दिन रच के नुकसान होई गे, तो उही दिन से नाप नाप चौरौ देइ लागिन का? और का ना, कहीं पड़ोसी बिन बना था, पड़ोसी बिन, और आए तो चाट लेइहीं दन्न से। या, इतना बड़ा भगोना चढ़ाए है, ये अदहन देख, अदहन होए वाला बा, एम्मा नी पौड़े। तो का करबू, पानी कम कइके ना आवा, इतने देहू ना पौड़िया के पड़ोसू त। हाँ, तो जाए दे, ओका का करे, भात ही देब, रोटी दे देबै। अब रोटी पोवे के परे, रोटी पोवत जनते हो, जीव जरियत ला, तब धोए के लेके आवा। रची रची देहे हैं, पता नहीं के खाए। हमरे नैहर में केस बनत रहा, जानता हूँ छोटका, हमार माई के है, बिटिया हो, दुई जने के हिस्सा बढ़ाइन के बनाऊ। हाँ, तब का? अचानक केहू पहुँचिन जाए तो जौने उपवास ना रहे, और ये एस बनवतिन, हमारी सबके ना आटे। दूसरे के बात तो ये लगबा, कहीं पछोरा जीन, कम होइ जाए चाउर। अरे, इनकरे लाज नाहीं लगता, एक भिखारी आइ रहा, इतनी नान का कपड़ा गइन, एक कप चाउर दे दीहिन। तीन दाई कह चुकू बतिया। कही का चुकू, इतना गुस्सा लागत है, मर जाही ना, ऐसे पिंडा सिंडा पराए हमहू, ऐसे देब नाप नाप के। हाँ, तब का न, जैसे कहीं आगे आगे वैसे हम ना करब। हाँ, और का ना, देखू मर जाही का, सुधे तेरा ही ना कराउबई, लाई चना चबवाई देबई बस, जैसे हिरनवा में होत है। हाँ, हमरे सब खिए सुधे के दिन हलुआ बने, ओकरे बाद केहू केहू जलेबी बनवाए, केहू गुलाब जामुन, छोला, आलू कौराए, इतना VIP होत है जैसे तेरही नाई, केहू के एंगेजमेंट है। हाँ। और उहाँ लाई चना चबवाई देई, झूरे केहू चबवावे नाई करतई, अपने हियाँ सब शौक से खात है। हमारा तो मना करता दीदी, बिना धोए नाई दे। अच्छा, तू न चापबू? कहाँ चापब, जब बचे तब न चापब। नाही धोए के लइके आवा, फुहरपन नाई, इहे कुल सिखवा। एक्के बिटिये बियान है, उहे की इहे सिखाई दे। अरे राम रे, ऐसा लगा जना कबो धोबा ही नाई करती, ऐसा बोली ना मत हूँ। बोलत हूँ कि बिना धोअन नाई दे, अपन एक नहीं समझे हो, जा धोए के लइके आवा। और अपने भतारे के कह दू पैसा दे दे, संझा सब्जी ना आने। और जना कमात हैं। कमात नाई है, तोहे बिन बराबर आवत है। ललकी पियर की पहिन के रंगे रहबू। गोड़े के रंगना नाई छूटतई। हमेशा इतना टेम रहत है तोरे लगे। हाँ, का हुआ चापे है? छोल ले ई छिम्मी फटाफट, इहे इतना बा, खेते में से आए बा, छोलवाई लेही, अब एक महीना ल घुघरी कौरवही, कहीं थोर थोर ना आऊ, थोर थोर ना आऊ। तना मिर्चू कहिन कि का हो पड़ोसन, आजकल देखातू नाई, जब से तोहर भतार आइ गइ भीतरान ही हऊ। नाही, भितरान नाई है, हमही देखे हई है, गांव भर का हाल चाल लेइत है, और केहू कहाँ आवत है? हाँ, बढ़िया बा, आवा करत तबे त मजे के दिन से नाई आवत हू। जब परदेस से तार पिया आ जात हैं, तब नाई देखातू। अच्छा बा, है छिमिया खेते में का हउ का? हाँ, खेते में भा रहा। अच्छा बा, है तोड़ान बा। छोलवाई ले तू, काहन धाई धाई हाथ ना आवत हू? नाही, अच्छा बा, है, छोलवाई लेत ही बहिनी। हाँ, छोलवाई ले। हमहू सोचे उहै आई है, उहै त दागी लग जाए कपड़वा में हमरे। तू तो बहिनी अउरै आफत मचाए हऊ। छोला बा हमार बूढ़ा देखी न त पगलाई लगी, कहीं के थबिन उ आइके बैठी रही। छोल देता ही है, हम कुल कई देता, देखा था उहा परोसे के बूढ़ बुढ़ापा है रे, हम जाइत है, बनाइत है, खाइत है, चली आइत है। काजू वाजू सोचत हबू चली बनवाई ले, उ बहाने मिलू जाए। नाही। का बहिनी भराई ले आगू तब से? आए रहू छोलवावे, ये तोहर आदत नीक नाई लगतई। चीखत रहे मीठ बा कि नाई, मीठ बड़ा बा कि मीठ नाई बा। त खेते कहै त मीठ त रहबै करे, कुल पट्टा पट्टा बीनी लिहू खाए बिने। नाही, ला, छोल के रख देत हई। अरे त बहिनी भर लेबू का कुल? रख देत ही, रख देत ही करे हऊ। जा अपने घरे, अब हमार बूढ़ा आइ जाई, जानत हऊ, देख लेही, बिगड़े लगही। ओतना गए रहे बजरवा में ना, निक नाई रहा छिमिया। तोहरे कियाँ के मस्त लागत आहै है। दे तू चट्टे बनई। अब अम्मा से पूछे के पड़े, जानते ही यहू मलकिन होई हईन। अब हम दे देबे, जान जही त झगड़ई होए। सही बा, हाय अम्मा तो आवत हिन, हमरे किहाँ टमाटर मंगही, मरचा मंगही, जवन मंगही हम दइ देइत है। देखा, तू दइ देत होबू त जा वहीं अम्मा से निपटा, जानू। अब हम दइ देबै ना त बवाल होइ जाए, हमरे यहाँ झगड़ा होइ जाए। अच्छा बा। अब हमरे जान बाने ओने ना केहू के देइ बिन छोलवाई जाता। हमही के देवे बिन छोलवावत होई अम्मा। ए अम्मा, पूछ लेत ही ना। पूछ ला। पूछ लेत ही। का भे रे दुल्हनिया? ऊ कहत ही ना, कहत ही हमही के देइ बिना छोलवावत हू का? अब ये के थबी ना आई बाटे, यहाँ बोला ले है, चपर चपर खाए नहीं आवता। आई हो मैया, आधे चंगेली रहा भर के, 1 किलो कम कइ देस। बैठाए हउ खियावे बिना एक बगले में। कहत रहे ना, आई यहू चबाई गुबुर गुबुर। बाप रे बाप रे, तो जितना छीलत ना है, उतना खाए नहीं। अरे नाही अम्मा, झूठा। अच्छा, छोड़ा तो, इतना दाना देखाता ही ना, फोकला इतना गाजी के बा। का भवा कुल दाना रे? ए बैठ के गुबुर गुबुर धौके हइन। तारा बा है, कहाँ खाए हम एक, हमरे मुँह में गबाई ना आई केरा। गबाई ना आई केरा। अब तू बैठी हउ यहाँ खियावे दान के चौरे पे। दा अच्छा छोली अम्मा। राज हम छोल ले भाई। आई हन बड़ी। देखू। अब नहीं, अब तोहरे वजह से और आई हुए कुल छनाएस। दक्षिणारी के का कैसो कैसो मांगत रहे, कैसे अनहे बड़ा ली हाथी एस। चली कपड़ा धोए, पूरा दागी लगा के रख दे हैं नदी के गाड़ू जी के, धोवे पर धोके पता चलत है ना। हे अम्मा, अम्मा। का भा चिल्लाता हो? आई तनी निरमा दे तू। देता ही। ताला में निरमा मार के रखे हैं इन्हें। हला ला, हाथ रोपा। दा अम्मा, धोए के ले आइब डब्बवा। हाँ, तो डब्बवा दे दे भाई। 1 किलो मंगाए रहे, एक महीना चलाई था, डिब्बा में धई दे थे चोराई के। और तू सभी 1 किलो तो आठों दिन न चलउबू। धरी ने तो बचबो न करई। हे अम्मा, कैसे धोआए कुल उज्जर उज्जर? उज्जर उज्जर हाथे से धोआए, और कैसे धोआए? ऐसे से रगड़ा, जांगर ना लागे, खाली फेनवा से होइ जाए का? तू सभी तो पैकेट फारबो, देखा कुरई देबो। तबे हम डब्बा में भर के चोरा के धई दे। 1 किलो एक महीने होइ गए बा, लियाए, चलत बा। अब एके काने में नाई हम सोई, जिंदगी नरक होइ गवा, अभी घरे में बियाह होइ गवा, पता न कैसे हमार। अरे, त कपड़वा धोआन लियाओ, जाबे बराते। कपड़वा ना अगिया धोई देब तोहार, जाना कि नाई? उज्जर उज्जर कपड़ा बाटे, मारा था दागी लगा धई ना आवत है। तोहार माई हेतनी निरमा उझुल देई ही। ला ले जा कचारा। हाथ होत नाई पिरात मनई के। कितना तई बोलत है? कितना बोलत है का? कमाई धमाई नाई जा पावत है कि जाई कमाई धमाई, हमहू ऐश से रही तनी। जब कमाई जाब तब गांड के पीछे पीछे चली अबू। नाही, बियाह के तबिन करे तोरे माई गांड धोवे बिना। नाही, हमार गांड धोई बिना। तोहरे तो करत ही है, तोहरे करत करत जिंदगी झंड होई गवा हमार। एक है कपड़ा नाई धोआन तोसी। एक कपड़ा नाई धोआन तोसी, एक दे रहा मैंने, उ सुन के रोज जाबा रंगाए, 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 रंगाए जाबा, पता न कहाँ से कुल दागी सागी लगाए चला आई ही। मारा तो एकदम जिंदगी नरक होई गवा अब हमारी, घरे में बियाह पता न कैसे होई गवा। रचिक निरमा दे दिन, कहीं ले जाओ, हम कपड़ा का पछाड़ ना आवा। अरे, तो हमार कपड़वा धोए हो तू, उ तो ग होई बराते खाना खाए होई। बराते का होई, खाना खाए होई। रोज तू कतौ तेरही में, कतौ बराते, कभो सोरही में, 20 किलोमीटर दूर रहे, उहूँ पहुँच जाबा, तोहार तो पेट भर जाता। घरे में ना देखबो मेहरारू कैसे रहता, खिरिटियान जात ही हम। के कहाँ से लागत है खिरिटी है तू, देखा? नहीं देखात ना, तोहर अखिया में मोतिया बीन होई गया बाटे। भौजी तोहर अलग से ताना मारी कि देवर कमात ना हन, कमात ना हन। चला जाब कमाई ने, जा कपड़ा लियाओ फटाक से, जाब बराते। नाई कचारे है कपड़ा, बराते नाई जाए के बा, पहले बता देता ही। कैसे ना जाबा, हम नया नया कपड़ा जाते ही निकाल लेब तब। आवा, आवा निकाले देवा, आवा तू घरा में। कैसे ना निकाले देब? लई अबू बहिनी, खाई ले आई दुई कबार, जाई खेते कियारी के। लखत लखत बीरबल के खिचड़ी भव तोहर अरे अम्मा, आवत ही काम करत रहे, इतना कपड़ा लत्ता रहा धोवे लागे, आपन अपने लड़कियन का, छोटका त अपने भतारे के धोए आई ही, हमार सौती के नहीं है, छोड़ दे ही। खा अम्मा, देखा कोहड़वा नीक बा? का नीक बा, में नून तेल जनात बा कुछ? अरे नून तेल डाले दिए तू, जवन जनाए डाले लागब त कहबू, "बस कर, बस कर", नाप नाप देबू, एक परी तेल ना है, तब से तू रोक दीहू। तब खा। हमहू सबे खाना बनवत रहे, इतना तेले में भूज जाई भाजी, इमरित हो जाई। इमरित हो जाई। अरे ए दुलहिन, सुरन के भाजी बने है, खाई लिहू। नहीं ले खा, बिना रान परोसी खाए, तोहर कहाँ भरत है? हाँ, तू तो खाबे करब, तू सबे ना नीक बनाऊ तू तो। अब बैठे अम्मा, देख चली गऊ। अब का करी? अब तू सबे झगड़ा किहे बाटू। तो हम अपन लम्बे से अपन देख चली जात है। खाइ ले, हमें सबके हरकबू चाटा जिन कर, परोसे में चाटत हू त भूत परेत होइ जाए, हे होइ जाए, हाउ होइ जाए, अपना बराबर भी न परोसे खाए नाई भरता। तू त रान परोसी में खाए लेबू चटक चटक, हमें सबके उहे नून तेल बिना नाय हुआ, फीका फीका खियउबू। अच्छा, केतना बढ़िया बा, खाए के देख, चीख। हाँ, ललचत आहिन या। देख, कैसन भाजी बनाए हइन बूढ़ा। त केतना तेल मसाला नावा बा, तब निक बा, ऐसे तोहरी के नइया एक परी तेल नाई देत, रोक दिहू। अब उनकर पतोह बनाए हो चाहे बूढ़ा, या सुरने के भाजी, केतना बढ़िया बा। अपना त कहबू रची क आलू चीर के धउए भरे पानी नाई दे। हाँ, कोहड़ा लौकी कुल बनाउबू, पानी न जरवाई देबू, कहबू खा ऐसे। तोहरे सबे कबो धने केहू न पाए, जानू। थोड़ कहीं निकार दो सुरनो सब्जी अम्मा हमारो हो जाए। हमहिन भरे के बाटे, तोहे कहाँ से दे देबी ही में, आऊ। जा जौन मने है, उहे खा। हाँ, तो तोहार तो लहिन जाता ना, इहे तो बात बा, चापा। कवन है रे रणवा, हमरे खेतवा में ओलियान है। एक अख छिटुआ छीटे है छिम्मी, सरसे अब चढ़ी बा त रान लोगे पटवाई भी नहीं लेता हिन, भतार गाड़िन। निकर जाऊ हमरे खेते पर से। हे भतार गाड़ाव, अरे दमाद गाड़ाव, तोहई कहत है, अपन पूत भतार खात हऊ हमरे खेतवा में। लखत हऊ, आवत है, रुका। आवत है, तोहे बताई। उठे, उठे तू। हमही देखू बैठ गया, इतना चिल्लात है, सुनात नाई ना। अब एक एक के पट्टा बाटै, अब कब लेहे हऊ चोराए हऊ, देखी, आय हो मैया, इतना हमार छिमिये तोर लेहे रे रड़वा। ए, तो देत ना रहू तो का करी, घरे गई रहे हैं। अच्छा, दे हमार छिम्मी कुल। तो हम तोड़े है तो हम लेबे कि तू? तोर बाप बोए रहा का? यहाँ आए रहू अपने भतारे के गाड़े हमरे खेतवा में। आ? तोरे लाज बोलो तो जी ना, का भवा? तोरे लाज ना लागत है कोने? इनका ना दिहे तो चली आइन हमरे खेते में। दे हर हमरे कुछ हम गिरावा कुल। दे हर। हम ना देत का अम्मा, कुछ टमाटर मांगबू, दे पचफोरन मांगबू, आ सबेरे तो मांगे रहू है। हमसे करर करर जिन करल, लियावा हर हमार छिमी दे। दे हर, नहीं तो वहाँ चुरकी ऊपर की पटक देबै। इतना सरसवा तोर ने आऊ कुल। चलो, इतना हमरा जो सही हो जाए। गिरा देहिन, गिरा देहिन। जाए छिम्मी बताइयो, बीन ले। जा बीने, बीनो का। बीन। अब एक के बीनी। तो कैसे रोपे हऊ तू रच के बाहर ता पल्लू? तो तू गिरावत हऊ हथवा दबाए के मार तो गिर न जाए। दे हमें और उतना दे। रहे दे अम्मा, तू जा, हम बीन लेबे। ता घासिया उपार देब। नहीं, तू रहे दे, हमार मेहरबानी करे के। तू हमरे खेते में से निकरा बस, नहीं ते चुरुकिया उपार लेब जानू। अब मारब खमस के वहाँ। हाथ तो जी ना उठाऊ, हलाला अपन छिम्मी अपने गाड़िया में ना आइले, बहुत आऊ है। छिम्मी वाली बड़ी भाई हऊ। बाप रे बाप, इतना मारे हन, लाधरे से लोट देहे हन, जैसे आए रहन सरसैया में इनकर भतार बैठे रहा, सोवै आए रहन राड़। कुल मारत हन, दहा जिन आवत हन, काऊ होए, इन्हन का आँखी में धसा बा, एक्कौ होई पाए। चल छिमी भी नहीं हमारे, एक एक के पट्टा लेत है, तब से रान लोगे के करेजा में धसा बा, बीन लेत हन कुल। माज ल फटाफट धोई लेई। अब इहे अब हम हई त धोवाई लेत हई जेठान होई के। चार दिन हम चली जाब नैहरे, हमरे इहे बियाह परा बा, तब इहे अकेले कुल करबू तू। हे देखा दीदी, अपने लड़किया उनकन के लियाए जाओ, जनता ही हऊ अम्मा का आदत, नाप नाप देत हिन, और जौन दिन खाना ना रहे तो तोहार लड़के कहीं चाची खाना ही ना देता हिन। ऊ त ठीक है छोटका, लेकिन हम नैहरे लड़कियन के कैसे लिया जाए? देखा तू, हमरे दूढ़ भौजाई हईन, उन्हन खुदे देख देख जरत रहथिन। हम जाइत वैसे उन्हन का फाट जात है, लड़कियन के लिया जब औरई नैहरे में वैसे के पूछत है? ऊ त जाइत है जानबूझ के, बियाह गौन पर त चली जाइत है महतारी के नाते, नहीं त का जाई। तब देखा, बुरा जिन मानू, तोहार लड़कियन दागना बहुत हन है, कुछ भी होए फट से तोहे दाग देइहीं। तो का अब हमार लड़कियन का गलत दागत हन का? सहिए ते दागत हन। और लड़कियन के संगे हम न लिया जाबे। पिछली दइया लिया गए रे बहनी, 2000 रुपये जमा कइ देहे, त आइ के दादी से दाग देहन, दादी हो मम्मी गई रहीन है, बड़ा बड़ा नोट ननियौरे में जमा करीन है, कुल बताइ देहन। अब ए हईन, ए तैयार होइ गइन लड़ाई बिने। धोवत अही धरा, धोवत अही माजा तब से। त लगिन लड़ाई, कहत हईन पैसा जात कुल नैहरे। और तोहार आदमी त कुछ कमात नाई, हमरे आदमी कमाई कमाई देता, भल तू सबे बैठ बैठ खात है खाली, तू बोलबो नाई कर तू। अब बोली तो और हम अपने मइये कोई चलत हन, और कहाँ कितना दिन से बैठा हन है, अबे 21 साल तो भवा हन बैठे हन है। और अम्मा कुली चीज में ताला मारे रही, इतना मिर्चुकई करी, इतना रिस लागत है कि का बताई, हम सबे इतना बड़ी होइ गए, लड़के बच्चा होइ गए, तब जाए के अबे तक हमार चलत ना आई। कैसन रहे जब ई घरे में आई रहे, अब देखे ऐसा लगता है मुसहिन एकदम होइ गई है ई। हाँ, जना तेले साबुन से भेंटइ नाहीं भवा। हम केतना मोट कर रहे, दुबराई गए। हाँ, तब का न दीदी। उहइ चीज ना। जाए तो माथ धोइ ले ना, फटाफट चला, चली और काम धंधा कइ ले जाई। हाँ, तब। तू सब इहाँ गोलिया गोलिया गन्नतवा जोड़े हो, बैठी हो चपर चपर करे, खेत बारी ना देख सकत जा तू। सड़म फवा गई रही खेते में, ना पट्टा लागत, छिम्मी कुल भी नहीं आवता। अरे, त हम सबे चली, अब खेत बारी देखी, तू बुढ़ाई दइया का करबू? घरे करी, बाहरे करी, और तू? उ घरे में करत ह, तोहे बाहरे खेती ना देखे के। हम गए त देखे, इतना छिम्मी तोरे रही, वो दिन छिम्मी आ रही, देख ले से दौरी, आँखी में धस गया ओकरे, गई हमार खेत पूरा चौपट कर दे, पूरा सरसों तोर ना आए। अरे, त कुल दवाई ना दे खेतवा में ना, छिम्मिया खाए मर जाए। अरे मोरे माई रे, इतना इतना साबुन लगाए के माजा त हाथ गाऊ, हमें बेच लेबे का रे तोहन? नासिक जनमी हाथ गाऊ, माटी लेके माजा, हला। एक बट्टी साबुन में हम 15 दिन चलावत रहे। हाँ, त हम सबे माटी ले ले माजब का? माटी लेके ना मजबू तब का करबू? भूसी ले ले रगरा, इतना इतना साबुन माजे तहू कई दिन चले। तोहार सब एक जमाना रहा माटी से रगड़त हऊ, आजकल के माटी से माजत है? नहीं, भूसी ले ले, राखी ले ले, उही से छोड़ावत जा, मनई की नहीं। आऊ बड़ी साबुन वाली। बप्पा रे बप्पा, इतना पाबंदी लगाए हैं इनकी, पूछे के नाहीं। तौने कमाई लेत हइन भतारे के हमरे तब ई हाल बा। हाँ, मनई जेल में रहा था तब दू रोटी अच्छे से पावत हम तो कहना दिए गाड़ा कहब ना लगाई जो लइके बम्बई हन कही था कि हमहू के लियाए चला, कहीं ही नान का कमरा बा, लाइन लगाए लगाए हगी थ जाए, केतना दूर जाबू मेहरारू होई के, तो हम लाइन लगाबू। अब कमरा उमरा लई लेब, इहे 10 साल से कहत हन कि रूम बम्बई में लई लेब, तब तोहे लियाए के आउब, इहीं रहब। नदिया गड़ा रूम न लेत लियाऊ न जाए, देश दुनिया लई जात अपन मेहरारू लड़किया, जगह तो हिराना ही परोसे। हाँ, लई यहाँ ना अपन लड़किया बच्चा लई के बढ़िया सायन, एके हमार मन से दुबा। एनहु नदी गाड़ू से कह देबे, हमें ले चले परदेस रहै, खुद रहै, अरे थमो चली जब अपने नैहरे, साल दमा उबे न करब। बुढ़िया बनाए खाए तब पता चले नून तेल के भाव। अरे छोटकी, नैहरे जाबे, बैठ जाबे ना, त सब पूछे लागे, "कहो बहिनी, का भे, कुछ बात बा का? जात नाई हऊ?" जब ले बियाह नाई भा रहत, तब ले नैहर निक लागत, ओकरे बाद नाई। ओकरे बाद मनई अपन बुढ़ियउ रहे ना, महतारिउ, उहउ ताना मार दे, "करे बिटिया झगड़ा कई के आई है का, जाबे ना का?" ज्यादा दिन नाई रह सकतू, न नैहरे न ससुरे। बिटियन का घर कहाँ बा, पता ही नाई चलतई। नैहरे रहा कहीं अपने घरे जाबू, ससुरे रहा कहीं आय अपने घरे जाबू। ए घरा कहाँ बा मार साय का? छिनारी के। फेंकी पोआरी यही है ना, बस जहाँ जा खटत रहत अच्छी हऊ, बैठ जा त उहे नेवर लगे सबके। हाँ, त ले माजा, लागत बा साबुन, बस तू काहे न ले ले माजा फटाफट, धोई ले चली। आज बाजारे जवैया रहू। जवैया त रहे, मेहरारू के बताई दे, जना पैसा आई बा, तो कहीं चला कुछ खियावा। आ दीदी? कुछ नाई, उहे जा बाजारे, दवाई लेके रहा, दाद होई गवा बा, जंगवा हमरे पास बा एक ट्यूब, उ 2-3 महीने क होई गए होए, लेकिन अभी एक्सपायर नाई भवा बाटे, रखे ही लगाई नहीं ले। बहनी, तहार ना लगावे, पता लगा और बढ़ गवा तब। तो हाँ, गजब बाहू है। अबे हमरे भर है, जल्दी में लेहे अरे रहे। का बताई, जंघवा मोट बा, चलत चलत ना दर्रात दर्रात खलरा छोल दे, और वैसे खजुआ खजुआ दाद बनी गए, कपड़ा भीज उज रहत, पसीना होत है, जनता ही है। हाँ। तो सोचत है दवाई ले ले, खूब निक के देखाई के, एक जितना ही खजुआवत है उतना फैला जाता, पूरा टंगिया धई लेता हमार। जा ले ले दीदी। हम आउ टिकुली ले आज अपने उनसे अंडा मंगाओ, तू बनाई खाई जात। बुढ़िया वैसे नाई खाता है, खूब निक तेल मसाला नाई के, खूब निक अंडा बनाई खाई जात। देवर से कहतू न। का करे चाहत हू है? हथो गोड़ा तोड़वाई लेई। कैसन तोड़वाई लेई? बुढ़िया जौन बाटे कहे हम खाइत ना, लिया लिया बनवत हई, तेलवा नुनवा ना दे, जानू। बना, बना ना, आजकल मुर्गा आवत बाहरे से। भैया से कह दे ऑनलाइन मार दे। भतार की काटू नहीं त भैया के खाई ना आवत जा। भैया के उठ बैठी है, उ देखत हऊ है। ला धोवा। अरे त भेज न उबू का? भेज न उबू का? संझा बेरा ठंडी लागे। धोवाई लेत है, उहे बहुत बा। तोहरे संगे ना जितना ही जस करत नहीं, नैहरे वाले पूछते नहीं, नहीं चली जाइत ना, मुँह तई नहीं आइत यहीं। ला।